अगरा से तोहके घघरा मंगाइब, जयपुर से जाके चोली ले आइब, आजमगढ़ से ओढ़नी गिनाइब हो। एक बेरी प्यारे से जीजा जी कह दा, टबेरा पे तुहें घुमाइब हो। एक बेरी प्यारे से जीजा जी कह दा, टबेरा पे तुहें घुमाइब हो। अरे ई का बड़के पापा, तोहरे तो गाना वाना गावे के अउते नाई है। अब हम गाई तो पूरा खेतवा तो हरियराई गई, लहरियाए लागी, बरभे ना हिम्मत के मारा 4 बीघा और जोतिहैं। हमरे गाना में इतना दम है, सुनबो, सुनाई? अरे ससुर पिल्ला भरे खौनाई, तोहरे गाना में कितना दम बाटे, सुनाओ देखी, बरभे 4 बीघा और ज्यादा जोतिहैं। मेरी सांस सांस मेरे यार के लिए, अब वजह न कोई इंतजार के लिए। मेरी सांस सांस मेरे यार के लिए, अब वजह न कोई इंतजार के लिए। जिंदगी प्यार के लिए, जिंदगी प्यार के लिए। ए ससुर नहीं का पिल्ला भरे खौनाई, तोहार जिंदगी केकरे लिए बाटे? हाँ? के हो तोहार जिंदगी केकरे लिए तू निछावर कइ दिहे बाटे? आपन यही लागे तू दूध के दांत तोहार टूटा नाहीं बाटे, चला है इश्क करे प्यार घिरी चला है। भैया लड़िका हमारे अब बिगड़ रहा है, लड़िकइये में लड़की को छेड़ रहा है। गली गली घूम के छुछुआत वात है, मेहरारू बिना लड़िका दुबरान जात है। अरे तो बड़के पापा, हम लड़िका होई के पटाए ली बाटन, अब बुढ़ौती में तुमसे नाई पटत बा तो हम का करी? एमे तू काहे जरत बाटे हमसे? तुहू पटाओ, तुहे हम अगर जो रोकी, हम कुछ कही तो बताओ तू। हाँ रे, लेकिन सही कहत बाटे तोरे मौसी रे, बड़ा गजब लागत ही देखे में, इतना गजब कि का बताई। हम देख ओख लेते ना तो हमार जियरा वरा एकदम हरियर हो जाता, जैसे कि पूरे दिमागवा में, पूरे मना में खाली खाल परी नाचत ही। देख लियो बड़के पापा, हमरे मौसी कुछ कहे हुए हो ना तू, नहीं तो बहुत बुरा हो जाई। हम अब्बे बड़की अम्मा जाइत बाटे कह देब कि बड़की अम्मा, बड़की अम्मा, ये मौसी का लाइन मारत बाटे। भाई सारे, तहीं कहे बाटे कि तू कुछ करबो उरबो तो हम कुछ कहबो अब नहीं। अब का मुंह फाड़े जात बाटे कि हम बड़की अम्मा से कह देब, बड़की अम्मा से कह देब। मोटकी के बीच में कौन जरूरी बाटे लावे कहिया? अरे ये सुना सब तू एकदम सुना धस गया हो। घर ही मैया तुहैं जगह मिला रहा और कहूँ बाहरवा नाई पावत रहो कि कहूँ बाहरे मुँह मार ली, घर ही मैया मुँह मारे मिला रहा तुहैं। अब्बे चार आदमी सुनिहैं जनिहैं तो का कहिहैं कि घर ही मैया धस गई, घर ही लड़की बेटिया बहन बेटे के नाई छोड़ी नहीं है। अरे का बताई रे, लेकिन वो बहुत मस्त लागत है, नाते हम कह देन ऐसे अपने जज्बात से हम खेल गए, अपने जज्बात में बह गए, कुछ ना कहे मोटकी से अब तक। चाहे जवन, आज हम बड़की अम्मा से कहब, जवन तहार ई नियत बाटे ना, कब्बो भी तहार नियत डोल सकत है। आज हम तुहैं बिना पिटवाए, बिना बोलवाए छोड़ब नाई, चाहे जवन हो जाए। भैया, ऐसन जिंदगी से बेहतर बाटे कि जिंदगी से हाथ धोए लियो। देखा तो घर में कौनो इज्जत नाई है। ये ससुर हमार बेटवा हुए, पिल्ला भरे खाए ना, इनसे अकड़ देखो इनके, हमसे कौन मेर बतुआत है, ये मेर है। अरे हाँ, करतूतिया तहार बहुत नीक बाटे कि तहार सब इज्जत करिहैं। हमेशा हमेशा यार टुकुर टुकुर नजर घेरा करत हो कि कौनी मेर मुँह मारी हम। वैसे नाई बड़की अम्मा तोरे पर हमेशा शक करत ही। अरे वो मोटकी ना कह रहा है, मोटकी कहिया तो शक के बीमारी बाटे, वैसन मेहरारू से बढ़िया बाटे कि आदमी रणुए रहा, बियाह ना करे तो बहुत बढ़िया बा। रुको, वो बड़की अम्मा आवत बाटी, खेतों में पहुँचे वाली बाटी, देखात बाटी। वनही से ना तू कहो जौन कहत बाटे हो, और अब हम मौसी वाला बतिया उनसे कही बाटे, जौन तू कहत बहुत टाप लागत ही, अब तुहैं टाप लगवइहैं बड़की अम्मा। देख ले सारे कलुआ, आज के बाद तोका हम कहूँ लेके जाबो अब नाई, और ना 1 रुपया तोका देबे। ए, देख लियो बड़के पप्पा, तोहरे रुपया ठिकाने हम नाई रही, ठीक है? बड़की अम्मा हमरे बाटी, हम दिए वाली। अगर जो अब्बा 50 रुपया मांग ली तो 50 रुपया निकाल के खट नहीं दे दिए अम्मा। हाँ, हाँ, तोहरे बड़की अम्मा बहुत नीक बाटी। सुबह में सना खेते में मरा जाई बाटन, दोनों बरद के लइके पूरा खेत जोत डारेन, लेकिन एको चक्कर नाई कही सकी मेहरारू चली खेतवा देख आई, का करत है, कैसे होइहैं, कैसे नाई। हे देख लियो बड़के पापा, हमरे बड़की अम्मा के बारे में ना कुछ कहे हुए हो ना, नाई तो फिर सोच लियो अब्बा बहुत बुरा हो जाई, हम भूल जा कि हम तहार बेटवा होई, तुम्हार बड़के पापा हो। का भइल कलुआ, का बताए इतना चिल्लात बाटे था? आओ मोटका, कैसे चल दी आज खेतवा में घूमे तू? हम देखेन तो कहेन लागत है मोटका नाई हो, कैसे चली, हम तो पहचानी नाई पाएन। हाँ, तू ऐसे नाई पहचानबो, है मेर। हम कहेन चली देख ली खेतवा में है कि नाई है, कि खेतवा छोड़ कहूँ चला गए। वाह भैया वाह, ऐसन मेहरारू होए से बेहतर है कि आदमी रणुए रहे। ये मेहरारू के शक का नाई जा सकत है जीवन में, कुल चीज चला जाई, कुल खत्म हो जाई, लेकिन शक नाई खत्म हो जाई। बताओ, हम लड़का का लइके खेते में भिड़ा बाटी, जोतित बाटे, आए ही चेक करे कि हम खेतवा में है कि नाई। का रे कलुआ, का करत रहे खेतवा में? तो ना जोतत रहे कि बैठा रहे कि कहूँ भाग के चला गए रहे? और तो बनवा तो का चिल्लात रहे इतना तेज तेज? ए बड़की अम्मा, नाई जानती हो, यहाँ का नियत ना बहुत खराब बाटे। अब वही तो बनवा ये उल्टा सीधा बोल रहे तुहैं, और मौसी के बारे में इनके बहुत बेकार ख्याल बाटे, माल वाल कहत है, बहुत टाप लागत है, ऐसा कुल कहत है हमसे। कहो है जवा धरे, तहार ई आदत नाई छूटी, चला जाओ चियाड़ी तू खर परो वही लागे दहिजरू पुतऊ, हैं? तुहैं हमरे बहिनिया मिली रही, हैं? वही के ऊपर तुहैं नजर गाड़े के रहा। बताओ भला भाई, इनका घर ही मैया मिला रहा कि चली घर ही मैया हम आँख फूट रहा, इनके चला गए रहे चियाड़ी दहिजरू पुतऊ। चलो बात तुहैं खाना पीना कुछ मिली उली नाई है जवा धरे तहार। अरे बाप रे बाप, एक सांस में तू इतना गारी गरियावत ही। अरे दादा, पहले पानी वानी पी लियो, गटैया वटैया सुखाई दिए, बनाई मोटका तोहर गरियावत ही। मेरा बताओ, यही मेर के गरियावत अपने मर्दे कहिया। चुपचाप तू खेतवा वेतवा छोड़ो और चलो घरा चुप मारे कहिया। तुहैं बताई बाटे घरा, हम तो हमरे बहन के ऊपर नजर डारे। अबहीं तक हम बाहर में चलत रहन, तू घर ही मैया कूद परे बा, तहार इतना आदत खराब है ये। अरे यार, का आदत खराब है बाटे हमार? तू ही कलुआ के ऊपर विश्वास करत बाटे, जौन कह दिस कलुआ तौन तू मान लियो। हम ऐसा कहन बाटे, तू अपने काने सुनी बाटे, झूठे झूठे ही कही सार पैसा मांगत रहा, पैसा नाहीं देन बाटे, तो कहिस कि अब चलो बड़की अम्मा से बोलवाइत बाटे। देखो कलुआ, हमार लड़का झूठ नाहीं बोल सकत है। तोहर आदतिया सब जानत बाटे कि तू कौन मेर का बाटे हो, ठीक बाटे? तू दूध का धुला नाई बाटे हो, केहू छुपा नाई है कि तू कौन मेर का हो। कसम खाए कहित बा बड़की अम्मा, हम देखो साँड़े बैठा है, मतलब बरदे पहिया, हम झूठ नाई बोलित बाटे। बड़के पापा कहत रहे कि मौसी तोरे बड़ी टाप लागत है, एकदम एक नंबर के माल ही, हम देख लेते ना तो हमार जेरा वारा हरियर हो जात है, ई कुल मेर कहत। हो दहिजरू पुतऊ, कब्बो तुहे हम्मे देख के नाई जेरा तार हरियर भय, ओका देख के बहुत तार जेरा हरियर होत। लाओ देखी तो, कहाँ हरियर भय बाटे, कौनी ओर हरियर बाटे? देखो यार मोटका, फोकट के मूड ना खराब करो, ठीक बाटे? सुबह में से भिड़ा बाटे खेते महिया, थका के मारा एकदम देह अस्त पस्त होइ जात बाटे। ढेर कसोइबू ना तो छोड़ छाड़ के कोलिया चला जा बम्बई भाग के हम। चला जा भाई, जा भाई, चला जा, यही लगे बम्बई चला जा, तुहूँ के रोके बाटे? वैसे तो तुमसे हम कसाई के बाटी एकदम से ना, कम से कम जाबो तो घरा से बोझ तो हटी। हे बड़के पापा, हे बड़के पापा, जायो तो हमें खत्ती ना खिलौना लेके चला आयो, मोटरसाइकिल, बंदूक, कार, गुड़िया, इतना कुछ चीज लेके चला आयो ना। हाँ, हाँ, सार करेठऊ, तू तो एकदम से ना घर में कलियस कराए दिया हो, तू ही तो पूरे झगड़े के जर बाटे हो। देखो अब तू ज्यादा ढेर ना बोलो, ओकरा ना चिल्लाओ लड़किया के ऊपर, ठीक बा? हमसे बतलाओ, हमसे नजर मिलाओ तू, देखी बाटे कौन मेर बोलत हो तू। अरे यार, मजाक मजाक में कह देन, मने हमार सड़ुआइन हो, मजाको नहीं कह सकी थे, बताओ तू। ठीक बा, तुम्हें छोड़ दे, लेकिन जे वीडियो देखा था ना, वो चैनल सब्सक्राइब कर लें, कह दियो। अरे भैया बाबू लोग, वीडियो आप लोग देख लेते हो, लेकिन तो चैनलवा सब्सक्राइब नहीं करते हो। अरे यार, सब्सक्राइब तो कर दिया करो, तनी सा हमरो मेहनत उहनत करब मन लागी अब।